अरे ढेला भाई यार, रास्ता ढूंढते ढूंढते तो दिमाग ही खराब हो गया है। साला बताइए, मुख्यालय से इतनी दूर पे जांच के लिए भेज दिए हैं, रास्ता ही नहीं मिल रहा है यार। ऐसा करिए ना सर, हाँ? आगे चल के किसी से रास्ता पूछ लेते हैं। चलो देखते हैं भैया, अब भैया, तो हाँ, वैसे तो पता नहीं चलेगा, घूम रहे हैं घंटे से। का बताई, कहाँ सोझाए सोझाए थक गया हम। आवत है मोटरसाइकिल ऐसे चढ़ाई चल रही है, टेढ़ मेढ़ हरदम कइ दिए। फटा पाइप तब बताइब केहू कहीं। अंकल। हाँ, अंकल? अंकल के का बोलिस बे? हाँ, आन्हर वान्हर हो गया, चश्मा लगा लिया तो। चाचा, रुको, चाचा। फिर चाचा बोलत है। अरे, बड़े भाई, बड़े भाई, बड़े भाई, रुको, रुको, रुको। अरे, गलती होइगा, आप पीछे से बैठा रहे हो ना, तो लगा कि हमें कोई 40-50 साल के बुढ़ा बैठा है। हाँ, हाँ, चश्मा लगाए हो, ढक्कन लगाए हो ना, वैसे आन्हर होइ गया हो। अरे, चाचा, ये बताओ जे, अरे, सॉरी, अरे भैया, अरे, ई ढोलपुर किधर पड़त है? ढोलपुर? हाँ। हमें ना पता है ढोलपुर बे। काहे बताई तोरन का रास्ता हम? हाँ? ये बतावे खत्ती बैठा है ना? हल्के में लिए हो। हैं? समझा तो, समझा तो कैसे बात करत हो? अरे, कैसे बात करित है? इंजीनियर साहब है, ज्यादा बोलबो ना, तीन पाँच करबो तो तुरंत फोर्स बदल रहा है, तो लदाई देबो तुरंत। समझे? मिट्टी का जांच कराने इधर पानी टंकी बने वाला है। बहुत इंजीनियर देखेन तोहरे ऐसा, तमाम आए, तमाम गए, बड़का इंजीनियर बना, अतना जानकार हो तो हेर लो रास्ता, जाओ। रुको, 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 बहुत होइगा साहब, अब यह बहुत होइगा, ऐसा है ना? अरे, इतना पढ़ा लिखा हम लोग, मने दादा पीएचडी करे, इंजीनियरिंग करे, सब कुछ हम लोग करे, और इनसे रास्ता पूछे की जरूरत है? रुको, बताइत है, रुको, बताइत है। ए, हमार बात सुन। हाँ? गाड़ी गलती से चढ़ाए ना हमरे पाइप पे, अगर फाट गए तो भंडा भंडा मारब, टायर काट देबे। अरे, अरे यार, तार दिमाग खराब है। अच्छा ठीक है, हम लोग पैदल गाड़ी निकालब। साहब, ऐसा है ना, हाँ? यार, मोबाइल में मैप है ना, नक्शा खोल ले, जिधर जाए के उधर जाओ, इनके से लत्ता लफाड़ी रास्ता पूछे कौन जरूरत? ठीक है, सही कहत हो। हाँ? चलो, लगा लो गाड़ी। हाँ, हाँ, जाओ, जाओ, नक्शा उक्शा देख के जाओ, लेकिन ए, उतर, उतर, नीचे उतर के जा, नीचे उतर के जा, नीचे उतर के जा। हो देखो, पाइप फट गया तो डाल ले, ले जाने रहे हो। देहाती लोग साहब बहुत खतरनाक होते हैं ना। ठीक है यार, बातें बात पर लाठी चलाई देता है यार। हाँ, वही तो डर लग रहा है, कहीं साला मार दे, गोड़ हाथ पैर टूट जाए। रोडिन पर पानी चलाई है, यही इनके समस्या है। हाँ। अरे ढिलई भैया, हाँ? ये नक्शा पर तुम्हें भरोसा है यार, कब्बो यूज नहीं करे ना हम। अरे साहब, बहुत अच्छा चीज है। हाँ। ये बिल्कुल गलत बताई नहीं सकत है। अच्छा। अब मनई कौन जरूरत, जब सरकार अतना सुविधा बनाए देस, अतना ऐप बनाए देस, तब मनई कौन जरूरत है? आपै बताओ। तो सीधे कहा थी भाई कि सीधे चलो। तो चलो सीधे। देखावत है सीधे। का साहब, का देखावत है? सीधे देखावत है भैया, सीधे चलो। हाँ, सीधे चले रहा, सीधे। अरे, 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 सीधे चलो यार, का अरे, रुको दादा, अरे, रुको साहब, पहले नीचे देखो, नीचे देखो। ओ, के रे, के? अरे दादा, अरे यार। मने देखो पहले, सीधे कहाँ देखावत है, देखो। अरे यार, सीधे तो देखावत है, बच गए, मौत हो जाती है। अरे अब्बा, तो हम लगाए दिहन ना, वही पार हो जात गाड़ी। रुको, इधर, ना, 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 ए, या। हाँ? अरे इधर चले था यार, या बदले तो। अरे इधर दादा, चलो, इधर, अरे इधर। बच गए दादा। आओ। एक करे के। यार, अब सरकारो ऐसा ऐसा जगह भेज देती भाई कि रोडे नहीं है। अब हाँ। बताओ, जब मोबाइल नहीं बताई पावत है, मनई बतौते नहीं है। घुमाओ गाड़ी यार, जाँच एकर निकरा का रिपोर्टो आजे लगावे का। चलो बैठो साहब, बैठो, बैठो, देखो का किधर देखावत है। इधर देखा तो सीधे चलो, सीधे। चलो। चलो। हाँ, ऐसा चलो, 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 तेज, तेज चलो, तेज। अरे दादा, अरे दादा, अरे दादा। ले, ले भैया, हाँ, घूमो, घूमो। ऐसा है, रोको। हाँ? रोको दादा। अरे, कहाँ रोक दिया यार गड़िया फिर तो? अरे, रोको साहब। हुआँ हम जाए का यार, रिपोर्ट लगावे। अरे, रोको, रोको साहब। अरे, तू नहीं देखे रहा। अब्बा गाड़ी कूद गए हो, नालम मर गवा गा होत। अरे, वो तो बात सही है। बाप। साला जो कहे थे ऐप मैप के चक्कर में, यहाँ पर कोई पूछ लियो, तू ही कहे बहुत सही रास्ता बतावत है, तो हमार कौन गलती यार? नहीं समझो साहब, रास्ता वो सही बतावत है, नेटवर्क के कहूँ प्रॉब्लम रहा, अब वो गलत बताए देस, तब आगे चली गए गाड़ी, अब का बतावत है? अब इधर बताओ तो लेफ्ट मोड़ो। हैं? लेफ्ट मोड़ो। लेफ्ट? हाँ। चल दे साहब। बतावत है, ज्यादा नहीं है, 500 मीटर की दूरी पर दिखावत है। देखो भैया, आराम आराम से उतारो। बड़ा खराब रास्ता है यार। अरे साहब, अब का बताई, चलो। ओ, चलो, सीधे चलो, सीधे चलो। अरे दादा, अरे बाप। हाँ। हाँ, सीधे, सीधे, सीधे। हाँ। अरे दादा। अरे रुका यार, रुका, बताए। अरे ढेला भाई, कवन रास्ता लइके चला आया साला, इधर खेत, उधर खेत, 1 घंटा से गाड़ी साला खेतन चलत ही यार। अरे साहेब, परेशान ना हो, परेशान ना हो, लागत है हम्मे कौनो शॉर्टकट रास्ता बतावत है। अब परेशान काहे को, तो ट्रैफिक नहीं है, आराम से धीरे धीरे चलाओ। रुको। हाँ? ए, इधर। हाँ? इधर? राइट, राइट, इधर, चलो बैठो, बैठो, बैठो। अरे यार। शॉर्टकट बतावत ही ना साहेब, बैठो। हाँ, चलो सीधे। अब बताओ यार। चलो सीधे, चलो सीधे। सीधे चलो, सीधे। सीधे? चलो। और थोड़ा तेज भी चलाओ यार। सीधे चलो। अरे दादा। अरे, ये महन खेतवा में कहाँ कुदाए लावत हो भइया? के हो दादा? हग्गा मूता बारू किया हो? हाँ? हाँ, बहुत तो है, हाथ आदमी चाचा बिल्कुल निर्लज्ज बेशरम हो। मने हग्गा के तो कहूँ खेते खरियाने में गड़ल का रे हग्गा कि रोडिया फकबो। हैं? अरे, का बात करत हो? हैं? हो देखो दादा, पानी अड़ाइगा। और ई बताओ हो, हाँ? ये बताओ काने, हाँ? कि मने ई गड़रा ना हो तब का हो, खेत खरिहान ना हो तब का, मने जीटी रोड तोहे देखात है? ए चाचा, ए, हैं? जबान संभाल के बात करना, पता नहीं आप किससे बात कर रहे हैं। अरे छोड़ो। हैं? साला इंजीनियर का तो कौनो इज्जत ही नहीं है साला। हाँ? का बताई? अरे भैया, टंकी का इंजीनियर हो, समझो। अरे छोड़ो, ए, साहब। इंजीनियर हो तो हग्गे ना देबो। अरे, हाँ, हाँ, अरे। रुको, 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 इन्हें दिखाई देता। हाँ? अरे देखो, देखो, गूगल मैप। मोबाइल में देखो, खेत साला सब लोग जोत लेन, रोड कहे बनाए लेन खेत। ए, ए, रोड देखावत है, रोड मैप। सीधा बताओ, ढोलपुर का रास्ता। हाँ, हाँ, बप्पा, तहार पटाइन नहीं रोडवा। हाँ? वही वाला हो रे, भाग जा, नहीं मारा जाबो अगर कोई इसका सब ग्रामीण सरकारी जमीन जोत लीन साहेब। वही हमहू लागत है। देखो कितनी असुविधा। एकर रिपोर्ट लिख के भेजे के पड़ी हम्मा ऊपर। हाँ। ऐसा है, निकल जाओ ऐसी सहूलियत से, अब बड़ी शराफत है ना, भाई मारो जाबो, खेतवा हमार तुहे जो ना रोड देखात है। हाँ। हो देखा दादा, आया है खेतवा में कुदाए, हमरे जो है गाड़ी मोटर चलावे लागे। हाँ, तो देखिए। एकदम मोटा बारू के यहाँ काथे रोड है। निकला ही है तो, निकला। अरे चाचा, ए? सियाव ने एक बात बताई। अरे नहीं, ढोलपुर बता दे तो जाए कैसी है? ढोलपुर? हाँ। तार मने नौकर होई। हाँ। तू खेतवा हमरे रोड पटा दियो, तुम्हें हम रास्ता बताओ। छोड़ो। अरे भाग जा ना, छोड़ो। बर्बाद करे छोड़ो साहब, गूगल मैप बतावत है, इनके नीच के मुंह के का लगभग जोन है, छोड़ो। खुश होइगा साले। चला। आधा यही। थोड़ा इधर तिरछा ले यार। हाँ? हल्का, हल्का, हल्का सा तिरछा ले, गाड़ी आगे निकालो। तिरछा बताओ, ठीक है साहब? हल्का तिरछा बताओ। आज तो देखिए, चलो बैठो, बैठो, बैठो। यार, एक ठो चौपहियो नहीं देते यार, कि ऐसे भाई चलो। हाँ, तिरछा हल्का सा लियो, कुदाओ ऐसे। हाँ, सीधे, सीधे रखो। लगाओ। चलो, सीधे चले रहो। ढेला भाई। हाँ? चले रहा बताई। सीधे? हाँ, सीधा, सीधा, सीधे? सीधा। हाँ। सीधे? हाँ, सीधे निकाले रहो। हाँ। हल्का लेफ्ट ले। हाँ। हल्का लेफ्ट, हल्का लेफ्ट। हाँ। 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 ए, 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 हाँ। रुको यार, रुको, रुको। हाँ। हाँ, चले। ए, साला, आप कहाँ पहुँचे हो यार? अरे दादा, दादा, दादा। ओ, तेरे की। ई तो सब संसारी बरसत है दादा, ई तो बहुत बड़ा काल आइगा। अबे यार, गड़हा गुड़हा में कुदाई देबो हम्मे। हाँ। अरे लड़के बच्चे हैं भैया हमरे हो। ओ, परिवार है साला, तू तो मैप के चक्कर में झेलाए हो हम्मे। देखो, देखो, नेटवर्क, नेटवर्क प्रॉब्लम है, हमें लागत है। हैं? कोई नेटवर्क दिक्कत है साहब। देखो। रुको यार। हाँ? बताइए। हल्का इधर मोड़ो साला, इधर, इधर। बैठो। यार, पहुँच जाइए, एकरे बाद छुट्टी पर चला जाबे हम 2 महीना के। ये भैया माटी गाँव गाँव न जाते, वैसे इधर चलो यार। क्या बताए? हाँ, चलो। राइट कि लेफ्ट? भैया, हाँ? ऐसा है। हाँ? अच्छा है, रुको तो बताई। अरे दादा। बढ़ जाई दिए हुआ साले कहीं जा। अरे बाप। है तेरे की। ओहो। अरे बाप रे, गाँव के गर्मी। हैं? ओहो। साहब। हाँ? अरे चलत चलत मर गवा गा, पूरा शरीर के कपड़ा उतर गवा। अरे साहब। हाँ? अब रास्ता किधर बतावत है? रास्ता? हाँ। ए, 1.5 किलोमीटर भैया और बचा है। हैं? 1.5 किलोमीटर और है। हाँ। पहले सीधे चले के है, हाँ। फिर इधर मुड़े के है, हाँ। इधर के बाद फिर इधर मुड़े के है, हाँ। फिर सीधे जाए के है, हाँ। फिर सीधे ऐसे, फिर ऐसे घूमत, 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 फिर सीधे आवे के है, हाँ। फिर तिरछा मुड़ जाए के है। हाँ, तो ये बस पहुँच गया टंकी। हाँ, रुको। चलो, ऐसा चलो। है? हाँ। चलो, चलो। चलो, अब यही कैसा है, चलो पूछो कोई न साले ठीक, कैसा। हाँ। हाँ। हाँ, चले रहा, चले रहा भैया, अब रोड है, कोई दिक्कत नहीं है। साहब, हाँ? रुको, बताइए। हाँ? अरे हो, देखो साहब, ये बताओ। हाँ? पहले ये जगह पर आए गवा गा है, कब्बो का आवा गा है का? हाँ? हाँ? देखो तो। ए, ए, तेरे के। हैं? अबे फिर वही जगह पे पहुँच गई थी यार। आय? फिर वही जगह पहुँच गई। हैं? रुको यार, फिर से देखा दो। हाँ? इधर से इधर, इधर से थोड़ा सा दिक्कत होइगा है। हाँ, तोरे के मरि गन बाप। सीधे चलो तो, सीधे चलो तो बताई। हाँ। गाड़ी बंद ना करो यार, ऑफिस से 10 चक्कर तो फोन आ चुका। हाँ, तोरे के। सीधे चलो। हाँ, सीधे चले रहो। अरे दादा। हाँ? अरे बाप, मर गवा गा, मंजिल पा पहुँच गवा गा। आओ, आओ साहब, आओ, बताई, जल्दी आओ। अरे दादा, ओ हो हो हो। ओ हो हो हो। आओ। ए, अरे कहाँ, कहाँ यार, कहाँ? हाँ? नहीं, ये वहाँ कहाँ जाता तोरे? अरे क्या भैया, हमें नहीं पहचाने हो? अरे पहचाने का यार, भीख उख यहाँ ना मिले भैया, जाओ कहूँ गाँव वाँव में मांगो और निकलो यहाँ से, जाओ। हाँ, तेरे के, अरे, इधर देखो, इधर। अरे हमें नहीं पहचानो, इन्हें नहीं पहचानो, मने इंजीनियर साहब हैं कि भीख मांगे वाले भिखारी लागत है यार। इंजीनियर साहब? और का? भैया, एका जांच करे हैं, नक्शा पास करे बाबू। हाँ। अरे तो इंजीनियर साहब, ई कौन हुलिया तोहरे लोग बनाए लिहा हो? अरे भैया, ना पूछो, ये सब गूगल मैप का कमाल हुआ दादा। रास्ता पूछन दो चार आदमी नहीं बताइन, कहन गूगल मैप चालू कर लो। गूगल मैप चालू कर लिहन, गूगल मैप हमारा उनका जौन हालत कर दे, सबेरन निकरन है, 3 बज गा। ऐसा है, चलो साइड दिखाओ फटाफट। आओ। चलो। गूगल मैप के सहारे तोहरे का ना आवे के चाही साहब।